हाल चाल बा? ठीक है बा बहिनी, आपन बताओ का हाल है? ए मम्मी, हम आपन हलिया का बताई, इहे हलिया है मम्मी। हाँ, सुना ध्यान से। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। सोफे पे बैठूं तो मैडम बतावे, सोफे पे बैठूं तो मैडम बतावे। ओ मम्मी, बैठूं चढ़कर खाट, सास मुझे अम्मा बताती है। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। सही में बहिनी, ऐसे बात है? अगवा और सुनो मम्मी। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। तेज तेज चलूं तो फर्रो बतावे, तेज तेज चलूं तो फर्रो बतावे। ओ मम्मी, धीरे धीरे चलूं, सास मुझे कछुआ बताती है। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। मोटी मोटी रोटी बेलूं तो कंडा बतावे, ओ मम्मी, पतली रोटी बेलूं, सास तो पापड़ बताती है। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। धीरे धीरे बोलूं तो धीरे धीरे बोलूं तो गूंगी बतावे, धीरे धीरे बोलूं तो गूंगी बतावे। ओ मम्मी, जोर जोर बोली सास मुझे भोंपू बताती है। बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। ओ मम्मी, बड़े गजब की बात, सास मुझे पागल बताती है। अरे हमार बहिनी, ऐसे होत है तोहरे साथे? हाँ, हम तो जनते ना रहन हमार लाला। अरे हाँ मम्मी, काव आपन हलिया हम बताई तुमसे कि काव काव हमरे साथे होत है। हाँ, और तो बतइबे किहन, जनतू नाई, घर के काम करो, दू दू ठी देवरान ही, लेकिन बूढ़ा हमार उनसे एक काम ना करवइहैं, हम ही करवइहैं कुल काम अम्मा। घर के करी, बाहर के करी, घास भूसा करी, अपना खाली बूढ़ऊ के साथे बूढ़ा एक से फरमइहैं और दोनों देवरान वही सोइहैं बेड पे, और हम अकेले अम्मा काम करब। और का, दिन रात उन्हें मीटे मछली चाही हमरे बूढ़ा के। का करी बहिनी, हमहू तो नाई जानत रहन, हाँ, कि ऐसे तोरे साथे होइ जाई। बुढ़िया देखे में बड़ी अच्छी लागत रही। बुढ़िया बज्रकंटाइन बाय, और का। अब इहे जानतू ठंडी बाय, अब बिटियन के बलाए लेइहैं, बिटिया ससुरारी में काम नाई करिहैं। हाँ, बिटियन के बलाए लेइहैं और कुल बैठ के खइहैं, पाँच पाँच छह छह लड़के हैं और हम ही सबका करे के परी। अरे अम्मा, हमरहू तो जीव हो, हमहू तो नैहरे जाए के चाही, हम्मे तो नाई नैहरे भेजिहैं। तो जस कहा बच्ची, खिचड़िया तोरे भेजी, तोरे ससुररिया, ओकरे दुइ दिन बाद ना हुआ, तोरे बाऊ का बलाई देई, तोरे लगा भेज देई और चली आओ बाऊ के साथ अपने। अरे अम्मा, कैसे चली आई? हमरे यहाँ जौन एक जनी है न, हाँ, तोरे पहुना, वो आवे देइहैं तब ना, हाँ, वो कैसे भेजिहैं? के बनाई खियाई गइया उनके माई के धोई। हाँ, वो भेजिहैं भला, अपने बहिन के बलाई लेथिन, हमार नाई जीव हो कि हम जाई नैहरे में दुइ चार दिन रही। बतियाए लेते आज जितना हमार बुराई बा, बतियाए लेते आज दिल खोल के, हमहू सुनीते कितना हमरे बारे में बतियाइबे। अरे अम्मा, नाई जनतू, पेंशन बूढ़ा पइहैं, बुढ़ऊ रिटायर भइन ना, पेंशन पइहैं, तुरंते बिटियन का बांट दीहैं। और का, पतोहे में रहत ही, पतोहे कुल करत ही, अवकाश देइहैं बिटियन के। अरे अम्मा, नाई जनते, गेहुआ धोए के रखी थे, अब पिसाई बिटियन के यहाँ भेज देती। और का, सरसों धोए के रखे रहत तो पेराई के तेल भेज देइहैं बिटियन के यहाँ। और का, केतना अन्याय करत ही, अब का कही, इनके बेटउए नसीबिया के बहुत बढ़िया रही ना, बेटउए बहुत बढ़िया पाई गए हैं। हाँ, एक ठो हमरहू सबका जिंदगी हुआ, हमरे सबका भाई भौजाई जिंदगी में नाई पूछती अम्मा। ए अम्मा, फोनवा रख ना, रख। अरे, अरे अम्मा, अरे आई गई हमरे बूढ़ा। हाँ, रख, रख अम्मा। काहे रख दिए रे फोनवा? काहे रख दिए? बतुआ ते बतुआ, बतुआ, फोनवा काहे रख दिए? और तनी बुरैया कह दे, सास तो कंटाइन ही, कुल अपने बिटिवन के करी थे, तोर करी तो नाई। हाँ, तोरे नैहरवा से आवत है लाद के। हाँ, काहे बतिया काट दिए, बतिया ते। अरे अम्मा, हम तोहार बुराई थोड़ी ना बतुआत रहन बे, हम तो कुछ नहीं कहत रहन, तो दूसरे बात होत रहा। हमरे बगलिया नैहरवा में एक जनी के रहा, ई कुल बात होत रहा। ए सुखे, सुखवा, होइगा अम्मा, का होइगा, हाँ? तू तो हार्ट अटैक कराइ देबू। का भय, का भय? बताओ जल्दी, का बात है? अरे का भय, अपने मेहरिया से पूछ, का भय? हाँ, बैठी बाय। हाँ, हमें देखिस खड़ी नाई भय। अब बैठ के टरटरात है, टर टर जबान चलावत है। अपने माई से हमार बुराई करत है कि बुढ़िया कंटाइन है, बुढ़िया ऐसी है, वैसी है, अपने बिटियन का कुल लाद देत है। पूछे का, पूछे कर कुछ नाई करी था। का रे मोटकी, हाँ? तैं हमरे माई कंटाइन बताए है, हाँ? तोर दिमाग खराब होइ गया का, हाँ? का समझे बाटे? वो अम्मा हमार हमें पैदा किस है, पढ़ाइस लिखाइस, हाँ? इतना बड़ा किस है, और तोर हैसियत होइ गया अम्मा से हमरे जुबान लड़ावे के? अभी तोका 10,000 दिहेन है, हाँ? और तोरे लिए कुछ करबे नहीं करी थे। अम्मो हमार जौन है कपड़ा लत्ता हर त्योहार तोका देत ही, हाँ? का चाही तोका, हाँ? घर दुआर दे दे तोका? ऐसा ना बाई, दिमाग ना चढ़ायो सब जनी, हाँ, जितना सही था उतना, हाँ, का 10,000 दे के तीर मार लिहा, हाँ, महीना में कम से कम 50,000 कमात है, हाँ, कुल कहाँ को ले जात है, हाँ, कहाँ को ले जात है, अपने माई तो देत है, हमें देत है का? 10,000 दे दिया, 10,000 दे रहे दिन, वही 4 महीने चिल्लाथिन 10,000, 10,000, हाँ, पता चलत है, बहिन के इतना देत है, हाँ, देखित है, इतना खिचड़ी ले जाए कोई फलाने ढकाने है, ये वो। ये अम्मा, अम्मा रे, ऐसा ना, अब की खिचड़ी के बहिन करती दुई बोरा गेहूं, दुई बोरा चावल, हाँ, और तेल, जितना सामान हो कुल भेजे का, और एक एक ठो अंगूठी दोनों बहिन के, और सीकड़ कुल देक बाटे, हाँ। और देखिए मोटका का कह देथिन, हाँ, रोक देथिन, हाँ, जोन करे के हुए कह लिए, हाँ, हमार बहिन हुए, और हम एक कोखी से जन्म लिए बाटे, हाँ, काहे ना करी बहिनियन के। हाँ भैया, यह मंगते बाय। हाँ, यह जितना इन्हन के करे, उतने कम रहत है। इन्हन के साथ ऐसे करे लायक बाय। आ दई जोरो को पूत, आज तक हम चैन पहिना ना, अपन बहिन के चैन पहिना है। आ ना, ले जा, ले जा, ले जा। घर फूक डार, हमसे का लेना देना है? हाँ, हमसे नाई लेना देना है। आपन तू जानो, तोहर काम जाने। हाँ, हमरे लड़कन के कटोरा पकड़ाई दिया, भीख मंगिहे, कुल दे डार अपने बहिन के। हाँ। ऐसन बा, तो लोग बकवास बंद करो, हम जाइत बाटे। हाँ, हम जाइत बाटे, बजारे जाए बाटे। और हाँ, हम भाई बहिन आप लोगन से बात करा चाहित है, हाँ, कि हमरे वीडियो को देख लिया थो आप लोग, लेकिन सब्सक्राइब कर भुलाई जात हो। हाँ, तो तनिका हमरे चैनल के आगे बढ़ाओ। हाँ, और का भय, इनका मोटका के तो हम बताइब, एकर जवाब देब। बताओ, हमरे महतारी से जुबान, हाँ, लड़ावथिन, ये कोनो अच्छी बात है? महतारी हमें पैदा किए है, हाँ? हम महतारी के लिए जौन है, हम मेहरारू के थोड़ो गुलाम बाटन के महतारी के जौन चाहे जद्द बद्द कह दिए हैं, हाँ? तो महतारी के लिए अगर हम अच्छा काम करत हैं, हाँ, अच्छा निर्णय लिहन, महतारी की ओर से रहन, तो अगर हम अच्छा काम किहन, माँ हमें पैदा किस है, माँ के तरफ रहब, हाँ, तो आप लोग हमारा चैनल सब्सक्राइब कर दो। हाँ, माँ के नाम पे एक सभी लोग सब्सक्राइब कर दीजिए, ताकि मेरा चैनल आगे बढ़ जाए। ठीक है भाई बहन, और अगले वीडियो में बताइब कि मोटका के हम का का किहन, इन्हें कैसे राहिब लायन, कैसे सुधारेन।